का रे चुलबुला क माई, कहाँ रहि गई सार सुखवा, अबहीं तक नाहीं देखाई परा? वैसे कहे रहे सारे कि सबेरहिन चला आया, बिना खाए पिए। लेकिन देखा 8 बजे वाली बा, अबहीं सार देखाई नाहीं परा, न बुढ़वा सार अबहीं आए हियाँ। अरे चुलबुला के बप्पा, सबर करा, थोड़ी क आवत होइहैं सुखे। अरे चुलबुला के माई, सबर नाहीं होत बा रे हमरे। आजो दिमाग लगाए ही पोथी पत्रा कुंडली मिलावे के चक्कर में, आजो रुपया ऐंठे के बा सारे सुखवा से। आवा जल्दी सार सुखवा, रुपया ऐंठी तोसे सारे से। हाँ, जान ले बहुत बड़ा मुर्गा फंस गया बा अपने सबके जाले में। बनवारी भैया, जय राम। हाँ, जय राम, जय राम। बड़की भौजी, नमस्ते। नमस्ते सुखे भैया, नमस्ते। सढ़ुआइन, पाए लागी। खुश रहा, खुश रहा सुखे बच्चा, खुश रहा। अरे सढ़ुआइन, बच्चा ना आई सार, तोसे बियाह हुआ वाला बा, का बच्चा बच्चा कहत हा? तैं सारे सुखवा, ई का आवा सारे पैलागी करता हा अपने हुए वाली मेहरारू से? तोरी ऐसी का तैसी। अरे भैया, पैलगी करत हई, आशीर्वाद लियत हई अपने हुए वाली मेहरारू से। अब बियाह हुए वाली बा हमार सढ़ुआइन से, त आशीर्वाद तो इनके चाहबे करी हमें। वाह बेटा, बहुत आगे जाबा सुखे, बहुत आगे, बहुत नेक विचार बा तहार। हाँ भैया, अब दुइये तीन दिन के तो बात ही बा, ओकरे बाद तो सढ़ुआइन हमार मेहरारू होइ जइहैं, होइ जाए बियाह हमार। हाँ, हमारी शादी में अभी बाकी है दुई दिन चार, हमारी शादी में, ओकरे बाद खुल जाए हमार भाग, हमारी शादी में अभी बाकी है दुई दिन चार। अच्छा, रहे दे सारे, अब गाना वाना ना गाओ, आओ, जौन काम करे के बा, ओका पहले जरूरी काम कर। हाँ बनवारी बेटवा, जौन कुंडलिया उंडलिया मिलावे कहत रहा, तो वही तो हम सब पंडित जी का बला के लेके आए हई। हाँ बनवारी भैया, बहुत हेरे से पंडित जी मिला है। 1000 रुपया कहत रहे, बहुत माना है, इधर आए, यह 700 माना है। अरे सारे सुखवा, ई पंडित वंडित का बलावे कौन जरूरत ही रही? अरे हम हई ना, इतना बड़ा पंडित हई हम, सारे हम सब काम करवाए देती। एका बाबा बाबा कहाँ ते पकड़ लाए ढोंगी बाबा? और है जो हमें ढोंगी बाबा बोल रहा है। अबहीं तुम हमको जानते नहीं हो, हम बहुत पहुँचे हुए बाबा हैं, बहुत माने जाने बाबा हैं। तोरी ऐसी की तैसी, सारे हम तुमका नीक के जानी थी। अरे ते वह बाबा हो ना, जौन वही चौराहा बैठा रहा थे। अरे तोहार कुंडली हम जानी थी, हाँ। सुबेरे 4 बजे से और 12 बजे तक सारे जाए के स्टेशन पे भीख मांगा था, और ओकरी बाद आए के वही चौराहा सारे हाथ वाथ देखा थे, हाँ। फर्जी बाबा तोरी ढोंगी बाबा कैसे के तैसी, सारे भाग जे हमरे दुआरे, नहीं ते गिरा के बीसा लाठी मारब। अरे मरी मैया, ई तो हमार पूरा सार हिस्ट्री जानत है। भागा भाई, नहीं तो मामला गड़बड़ाई गई तो। अरे बाबा, कहाँ गया? अरे बबवा भाग गा का बे सुखवा? अरे छेदी काका, अरे सब एकदम बेवकूफ है, यहाँ माने के परे। फराडिये मनई तोहरे सबका मिलत है। अरे नाही बनवारी बेटवा, बहुत जाना माना बाबा रहा वो। अरे हाथ वाथ दिए के सबके बताए दिए तो ओकरे बारे में। हाँ, कई जने के भविष्य बताए बा उ बाबा। हाँ बनवारी भैया, अरे बहुत पहुँचा हुआ बाबा रहे हैं, जेका बला के लेके आए रहन। क्या पहुँचा ना, सौचा वाला बाबा रहा सारू। तो सारे एक नंबर के फराडिया मनइया, सारे एक नंबर के सार फराडिया बा, न पढ़ा बा, न लिखा बा, बस अंगूठा छापे बा एकदम। जौन हाथ देखे के बतावता छेदी काका, चूतिया बनावा तू मनई सार, बस वह पैसा ऐंठत है, वह काम है ओके। अरे फुरा हो बनवारी भैया, तुहैं कैसे पता चला? अरे हमें सब खबर रहत है, काव के करत बा, काव ना। हाँ, बनवारी पांड़े नाव बा हमार, बनवारी पांड़े। तो अब बिना पंडित के कैसे कुंडलिया उंडलिया हमार मिले हो बनवारी भैया? अरे सारे आंधर तैका देखात नाई ना का? अरे हम का होई, पंडित ना होई हम? हमसे बड़ा पंडित के बा एह दुनिया में? अरे हमरे दादा परदादा सब पंडिताई करत रहे, हमहू पंडिताई करे है, हाँ, बहुत सीखे है, हमहू खानदानी पंडित होई। अरे बनवारी बेटवा, तो पहिले काहे ना बताया राजू, हमरे सब झूठे परेशान रहन पंडित वंडित हेरे में। अच्छा बैठा, अब देखी कुंडली उंडली तोहार फिर सुखे, बैठा आवा। हाँ बनवारी बेटवा, बढ़िया से कुंडली उंडली मिलावा, सुखवा का पोथी पत्रा विचार के और बढ़िया दिन देखा बियाह वाला। हाँ। हाँ बनवारी भैया, बढ़िया से पोथिया पत्रा विचारा, जौने सात जनम तक हमार और सढ़वाइन के साथ बना रहा है। हाँ, हाँ, ठीक बा सारे सुखवा। अरे सात जनम तक का कहत है, 70 जनम तक सारे तोरे सब साथे रहबा। हाँ, यस कुंडली हम बनाए दियब। हाँ, तब बनवारी बेटवा देखा हो कुंडलिया पहिले सुखवा के, देखा तो कुंडलिया में करे कौनो दोष वोष तो नाई ना? हाँ, रह जा, देखत हई। हाँ बनवारी भैया, बढ़िया से देख्या हो कुंडलिया, कौनो गड़बड़ ना होए के चाही। हाँ, हाँ, अरे सारे सुखवा, तैं चिंता ना कर, हम देखत हई ना, डिस्टर्ब ना कर। अच्छा देखा बनवारी बेटवा, देखा। अरे पोथी पढ़ी पढ़ी जग मुआ, सीधा भया न कोय, और ढाई अच्छर लठ के परेत सीधा होय। अरे देखा चुलबुला क बप्पा, बढ़िया से देखा। हाँ, हाँ, देखत हई, रह जा। अरे सुखे, सुखे, हाँ, यह मिल गया कुंडलिया सुखवा का। अरे बाप रे, ई का? अरे राम, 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 ई तो बहुत गड़बड़ घोटाला बा, बहुत झोल झाल बा। अरे ई बियाह तो बहुत असंभव बा, बहुत मुश्किल बा बियाह होब हमरे सढ़वाइन से सुखे तोहार। ए, का भा बनवारी भैया, कुछ बतउबा? हमार कुंडलिया देखते भरे तोहार अंखिया काहे बहरवा निखरि आए? अरे, बतउबा का बा? का भा बनवारी बेटवा, सुखवा कुंडलिया में का देख लिया कि तोहार अंखिया बहरे आइ गए? ए छेदी काका, बहुत बड़ा झोल बा एकरे कुंडली में सुखवा के। बेटा सुखे, तोहार हमरे सढ़वाइन के बियाह एक साथे होब मुश्किल ही बा, असंभव लागत बा हमें। अरे बनवारी भाई, ऐसा ना कहा। अरे बहुत मनौती माने है सढ़वाइन से बियाह करे के ताई, ऐसा ना कहा भैया। अच्छा बनवारी बेटवा, का भवा हो, कौनो दोष वोष बा का एकरे कुंडलिया में? छेदी काका, दोष पूछत हा, एक दो ना, सैकड़न दोष बा एकरे सारे कुंडली में। राहु, केतु, शुक, शनीचर सब एकरे कुंडली में पैर जमा के बैठ गा है। अगर ऐसे हम अपने सढ़वाइन के बियाह करवाई दिए तो जान लिया कि जितना शुक, शनीचर, राहु, केतु हैं, सब आए हमरे सढ़वाइन के कुंडली में बैठ जइहैं। आ हमरे सढ़वाइन के जिंदगी तबाह होइ जाए। हाँ। अरे राम हो, ई का कहत हा बनवारी बेटवा? अरे मोरी मैया हो, अरे तो रहे दे चुलबुला बप्पा, हमें अपने बहिनी जिंदगी ना बर्बाद करे के बा। रह दिया का, सुखवा से बियाह ना होए अब हमरे बहिनी के। ओ जीजा, कैंसिल करा, कैंसिल करा बियाह। सढ़वाइन तुमको ही दुल्हन बनाऊंगा, वरना कंवारा मर जाऊंगा। जाके जहर पी लूंगा मैं, जाके माहुर खा जाऊंगा। छेदी काका तुमका फंसाऊंगा, वरना कंवारा मर जाऊंगा। अरे सारे सुखवा, हमें सारे काहे फंसाइ जाबी तै? छेदी काका, अगर हमार बियाह ना होए तो जान लिया, अब जहर वहर खाए के मरि जाब, सुसाइड कइ लेब, अब तोहरे सबका फंसाउब। अरे बनवारी बेटवा, कुछ करा हो, कुछ करा तुहिन अब। बनवारी बेटवा, तू तो इतना बड़ा पंडित हा, इतना बड़ा ज्ञानी हा राजू, एकरे कुंडली में दोष है तो वका खतम करे के ताईं कौनो न कौनो उपाय तो होबे करे। हाँ, हाँ, उपायवा तो हइये बा छेदी काका, लेकिन ओकरी ताईं जौन है खर्चा लागे ज्यादा कुछ। अब एक दुइ दोष होत तो अब वैसे मंतर मार के हम हटाई दीत, लेकिन एकरे सारे कुंडली में निछाने दोष ही दोष है। राहु, केतु, शुक, शनीचर सब एकदम विराजमान है। एके कुंडली साफ करे के ताईं लागे खर्चा पानी ढेर। अरे बनवारी भैया, तू खर्चा पानी की चिंता ना करा, हम जतना रुपया कहबा उतना दई दियब, लेकिन हमार कुंडलिया साफ कई दिया। बस कौनो खान हमार बियाह करवाई दिया सढ़वाइन से बस। देख सुखवा, तोर कुंडली जौन है सही करे के ताईं, शुक शनीचर का भगावे के ताईं, बम्पर बिकट पूजा करे के परे हमें। तो ओकरी ताईं लगभग 20-25 हजार रुपया लाग जाए जानिस। अरे मोरी माई, 20-25 हजार रुपया? अरे, ई तो बहुत कहत है यार बनवारी। अरे बुढ़ऊ सारे, रुपया का हम अपने लगे थोड़ो रखब, ओके पूजा पाठ के सामान आए सब वहमा खर्चा होइ जाए का, अक्का रुपया हम अपने लगे थोड़ो रखब। अरे ठीक बा बनवारी भैया, ठीक बा, हम 25 हजार रुपया अब तोहरे खाता में भेजवाई दियत हई अपने मामा से कहि से, अब सऊदी से भेज दइहैं, फट दनी आइ जाए मोबाइल में तोहरे। हाँ तो ठीक बा सुखे बेटवा, फिर फट दनी अपने मामा के लगे फोन मिलावा, कहि दिया हमरे अकाउंट में भेज दिया रुपया, जाई कुल सब सामान लइके आई, सामग्री, पूजा पाठ के सामान लइके आई, ओकरे बाद आज रात में पूरा हवन सिद्धि करी, तोहार दोष कुंडली के सब साफ होए तौने। हाँ, हाँ, ठीक बा बनवारी भैया, अब हम फोन कइके बताइ दियत हई अपने मामा से, पैसवा अब भेज दइहैं तोहरे खतवा में। हाँ सुखे यार, कुछ दक्षिणा उक्षिणा हमहू के देबा कि नाहीं? अरे दे देबे सुखवा, बनवारी का दे दे, 21 रुपया दक्षिणा दे दे। ओ तोरी बुढ़ऊ कैसी तैसी सारे, 21 रुपया कौन दक्षिणा है? आज के जमाने में 21 रुपया का बा? का ढोंगिया पंडितवा के बलाए लेके आए रहा सारे, 700 रुपया में फिक्स कहे रहा, और हमें सारे 21 रुपया दिया था। देखा सुखे, इतना बड़ी पूजा हम करवावत हई, तो ओकरी ताईं कम से कम 1151 रुपया हमें चाहिए दक्षिणा। अच्छा ठीक बा बनवारी भैया, लाई लिहा, 1151 रुपया दइ दिया तुहका दक्षिणा, ओकर चिंता ना करा, उतना तो हइये बा हमरे लगा। देखिस रे बहिनी, कैसे रुपया ऐंठत है तोर जीजा। अरे बहुत दिमागी है तोरे जीजा। हाँ दीदी, तो हइये बा।